अरे अरे, हमार बाबू, हमार बेटा, चॉकलेट खाबो बाबू, चॉकलेट खाबो? आज हम ना बाजार जाब, तोहरे खातिर मेर मेर के चॉकलेट लेके आए, ठीक बेटा? बड़े पापा, बड़े पापा, ढेर सारा चॉकलेट चाहिए, ढेर सारा चॉकलेट। अरे हमार बेटा, तू कहो तो हम चॉकलेट का पूरा दुकानिया ले आई, तू ढेर सारा के बात करत हो। इतना सारा ले आई ना कि तू खाओ एक महीना बैठ के वहीं में चॉकलेट में बैठ के, इतना सारा ले आई, ठीक बेटा? ठीक है बड़े पापा, ठीक है। अरे हमार लाला, तू ऐसे हंसत रहा, खिलखिलात रहा लो ना, तो हमें बड़ा अच्छा लागत है तुम्हें देख के। पापा, पापा, हमें भी अपने गोद में लेके खिलाओ ना, हमें भी प्यार करो ना पापा। जा भाग यहाँ से, बहुत शौक है बाप का गोदी में खेले का, तो बेटा बन के आए होती हूँ, बेटी बन के का करे आए हो? मम्मी। भाग यहाँ से भाग, मम्मी के बिटिया, भाग। चुप हो जा बेटी, चुप हो जा। ई घर में ना तुहे प्यार करे वाला केहू ना है। आ हमरे पास आ, हम करी था ना तोका प्यार। आ, रो मत करे ऐसे बिटिया। हे सुनो मटको, ज्यादा ताना मारे के जरूरत नाई बाटे, समझियो? काहे ना मारी ताना, हाँ, काहे ना मारी? अपने छोट भाई के बेटवा से इतना प्यार करत हो, खुद के बेटी के नाई प्यार कर सकते हो, ओका नाई खिला सकते हो, हाँ? ओका नाई तकलीफ होत है देख के सब? बहुत ज्यादा तुम्हें तकलीफ होत बाटे, तो तू काहे नहीं नैहरे चली जाती हो, अपन बिटिया लेके चली नहीं जाती हो? का हुआ बड़की जीजी, देखत है दिन पे दिन हमरे बेटवा से तुम्हें बहुत जलन हुअत बाटे। छोटका हो, हमें कोनो तोहरे बेटवा से जलन उलन नाई हुअत है। हम तो बिट्टी के पापा के बोलित है कि थोड़ा इहू के प्यार कइ लिया करो। प्यार मांग नाई जात है बड़की जीजी, हासिल कइ जात है, हासिल। इतना शौक है तो काहे ना एक ठो जेठ जी के हमरे बेटवा दे देती हो, दे दे एक ठो बेटवा। गोरिल्ला के जैसे अब यहाँ मुंह बनाई के खड़ी मत रहो, जाई के काम करो, खाना बनाई के रेडी करो और हमरे बाबू खाती मूंग के दाल के खिचड़ी बनाई दिहो, जाओ। ठीक है छोटका। मम्मी, मम्मी, हम कुछ मदद करी आपके? नाई बिटिया, कोनो मदद नाई चाही। अब काम करे के उमर थोड़ी ना बा तहार। तू जा बुक निकाल के कमरा में बैठ के पढ़ाई करो, हम खाना बनाई के आई था। हाँ बिटिया? ठीक है मम्मी। हमरे साथे और हमरे बिटिया के साथे बहुत गलत हुअत बाटे ई घर में, बहुत अन्याय हुअत बाटे, अन्याय। हमरे से बाद छोटका आई हैं, मुँह के मांगा भगवान उन्हें एक ठो बेटवा काव दे दीन कि घर वाले उन्हें महारानी बनाए दीन, महारानी, आ हमें नौकरानी। काहे कि हमरे एक ठो बिटिया ही, हमरे कौनो औलाद नाई बाटे, लड़का नाई बा, इही नाते हमें नौकरानी बनाए हिन, उन्हें महारानी बनाए हिन। जौन वो बोलत ही तौन ई घर में हुअत है। हाँ, बूढ़ो के नाई ई घर में चलत है, बूढ़ो उन्हीं के बात मानत ही। यहाँ तक बूढ़ी, बूढ़ा, देवर, यहाँ तक हमरे जौन आदमी है ना, वनहु जौन हमार देवरान कही तौने ई घर में होई। हम संझा से लेके सुबेरे तक खाली बस ई घर के नौकरानी हुई, ई बनाओ, ऊ बनाओ, ई करो, ऊ करो, बस खाली एकरे नाते कि हमें भगवान एक ठो लड़की दे दिए बा, लड़का नहीं दिए है, यही नाते। भगवान जब हमहू के एक ठो लड़का दे देतिन, तो हमरो ई घर में कोनो इज्जत, कोनो रवा रहत, नहीं तो ऐसे हम गिन्नी घिसत मरी जा मर। अरे महारानी, कब से खाना बनावत बाटू? खा पानी मिली आज खाए के कि तोहरे न्योते आज भूखे रही? अम्मा, बनावत तो हई, अब अकेले हम काव काव करी? छोटका ही तनी भर नाई लग लगती कि तनी भर लाव लाग जाई, तनी कराई ली, जल्दी से होई जाए। अच्छा, छोटकी के दांज दिया त बाटी, छोटकी के गोड़वा धोनवा है ये मटकाओ, हैं? वो घर के वंश दिया बाटी, वंश, हमें पोता दिया बा पोता, तो उ काम करी, ओका हम काम करे दिया बा, हैं? तू करा, तोरे तू लड़की बाटी तो तू घर में नौकरानी बन के रहो, करो। पहले तू ही आई रही घर में बियाह के, अगर तू ही पहले हमें पोता दे दिए होती तो तुम्हें आज हम रानी बनाए के रखे होते, लेकिन नाही बिटिया, बिटिया दिए बाटी ना तो करो घर का काम पूरा। हमार पतोह ना करिया, सपने में ना सोची कि ओसे काम करवाई, समझियो? हमरे पतवा खरती बनाए मूंग के दलिया खिचड़िया कि नाही? अम्मा, गैसवा खाली नाई बाटे, बस बनाई दीत है, ओकर टाइम नाई लागत है, 2 मिनट लागत है मूंग के दाल के खिचड़ी बनावे के, बनाई के लेके आवत है। जल्दी, ओकरे भूख लाग बा, आ तनिको भर भूख के नाते उ रोई ना तो खैर नाई बा तोहार, समझ लिहू। नहीं अम्मा, लाई थे बनाई के, जाओ। उन्हें भगवान लड़का दे दीन तो उन्हें महारानी बनाए ही, आ हमें बिटिया दिए भगवान तो हमें नौकरानी बनाए ही। ई कहाँ का रीति रिवाज हुआ भगवान? हे हो, सुनत हो? कहत रहन कि बिट्टी के एडमिशन कराई दे तो स्कूल में, अब चालू हुई गए बाटे एडमिशन के। का कहत हू? एडमिशन कराई दी? कौन जरूरी बा पढ़ाई लिखाई करावे के? हैं? लड़की हुए लड़की जात, उन्हें तो दूसरे घरे जाए के बा ना, तो अच्छा बाटे कि ओका घर के काम बूत सिखाओ, ससुराल में जाई ना तो कामे आई ओकरे, ना कि पढ़ाई ओकरे कामे आई, समझियो? ऐसे थोड़ी ना होत है कि खाली बस लड़के ही पढ़ाई कर सकत हिन, लड़की नाहीं कर सकत हिन। लड़की बस खाली चौका बर्तन खाना ही कर सकत हिन। बिट्टी पढ़े में बहुत तेज बाटी, तो ओका पढ़ाओ ना, ओकर बहुत मन है पढ़े के। और दिमाग खराब करो ना, समझू कि नहीं? शांति से हमें खाए दो, जौन कह दिहन वो कह दिहन। पढ़ाई नहीं कराउबा तो नहीं कराउबा, घर के काम काज सिखाओ, समझियो? चल बिट्टी चल, खाना दी तहूँ खाए ले। काहे अम्मा, काहे हमारी घर में शादी कराए, जहाँ पे हमारी इज्जत नाई बा, हमरे बिटिया के इज्जत नाई बाटे, वहाँ पे हम कैसे रही, कैसे हम अपने बिटिया का परवरिश करी? हमें यहाँ से चलो अम्मा, हमें यहाँ से ले चलो। ऐसा नाई बोले के चाही मोटका बहिनी, ऐसा ना बोलो। ई घर के बिटिया नाई, तू घर के पतोह हो, पतोह। तो जैसे उनके लोग कहत हिन वैसे करो, का करबू अब? तोहरे भगवान बिटिया दिए ही ना तो तुम्हें इतना परेशान किया हिन। कहत हई कि एक ठो और कइ लो, का जाने भगवान तुम्हें कौनो ना कौनो बेटवे दइ दिए तो तोहरो उ घर में मान सम्मान बढ़ी जाए। या हमार मानो तो का जाने भगवान तोहरो गोद भर दिए। ठीक है अम्मा, रखित है, बूढ़ा कहे ही मिर्चवानी बनावे के, बनाए दी नहीं तो गुस्सइहैं। बिटिया, जौन हम कहे ही ध्यान दिहू, ठीक? ठीक है अम्मा, रखित है, नमस्ते। सासू अम्मा, बड़की जिज्जी का बहुत मूड़े चढ़ाई लिए बाटू। बता, दुई कप चाय इतना टाइम लागत है बनावे में, अभी तक नाई आई लइके। का करी छोटकी दुल्हनिया, बोल बोल के थक गई, लेकिन लुसुर लुसुर करब ओकर आदत नाई जात बाटे। मोटान चली जात बाटी, कई नाई पौती, घुसकी नाई पौती, लुसुर लुसुर किहे रहत ही। मोटकी, अरे ए मोटकी, अरे आज मिली चाहवा कि बिहान? आइत है मम्मी। अरे माई रे माई, एक एक सामान काहे धुंधला धुंधला देखात बाटे? मुड़वा नाचत बा बहुत तेज से। अरे दादा रे दादा, चक्कर आवत बा। अरे माई, अरे दादा रे, बड़ी जोर से चक्कर आवत बा। अरे बापू। अरे दादा रे दादा, ये का होइगा दादा, खड़े उताने घम से गिरी गए। अरे सासू अम्मा, कुछ ना भय बाटे, नौटंकी करत ही नौटंकी। जानत ही कि ऐसा नौटंकी करब ना तो हमें आराम करे के मिल जाई, कि हमें से काम नाई कराई। हाँ, यही नाते कुल करत बाटी सासू अम्मा, टेंशन ना लियाओ। अरे छोटका दुल्हन, ऐसा नाई कभो किहे बाटी, तो कैसे कह दी कि नाटक करत होई? अच्छा तो कुछ होई सही में, अपने लोग नाई का देखावा सुनावा जाई, तो बाद में अपने लोग के ऊपर आई इल्जाम कि देवरनिया और बुढ़िया बहुत सतावत रही। ऐसा ना हुआ का कुछ होई जा अपने लोग के जेल का चक्की काटे के पड़े। हाँ, हाँ, सासू अम्मा, हो सकत है, का जाने कुछ सही में भय हुए। सही कहत बाटू अम्मा, हम डॉक्टर के लगे फोन लगाई थे, डॉक्टर आवे, चेकअप करे, देखी का भय दादा, काहे गिर पड़ी है। हाँ दुल्हन, जल्दी से करो, करो, बोलाओ डॉक्टरवा का। ई टकलहवा डॉक्टरवा का अपने में खुश होई के कूदत अब नाचत बाटे। हाँ सासू अम्मा, बतावत नाई बाटे का भय बाटे बड़की जिज्जी का। अरे डॉक्टर साहब, का भय हमरे पतोहिया का, हैं? देखिए, आपकी बहू को कुछ नहीं हुआ है, टेंशन की कोई बात नहीं है। आपके घर में नन्ना मुन्ना एक मेहमान आने वाला है, आप दादी बनने वाली हैं, दादी। का बात करत हो डॉक्टर साहब, सही में? अरे तो मैं डॉक्टर होके क्या झूठ बोलूंगा? सही तो बोल रहा हूँ कि आप दादी बनने वाली हैं। अरे रमवा रे रमवा, बड़की जिज्जी प्रेग्नेंट होई गई दादा, और कहूँ सही में इनका अब की बेटवा ना होई जाए, तब तो हमार अहमियत ई घर में कम होई जाई, बड़की जिज्जी का ज्यादा होई जाई, उन्हू का मान सम्मान होए लागी, उन्हू ई घर के महारानी होई जइहैं। नाई दादा नाई, हम ऐसे नाई होए देबै, नाई होए देबै। हम ही ई घर का महारानी है और रहब हमेशा, और केहू का हम ना बने देबै महारानी ई घर का। ई घर में ना खाली हमार हुकुम चलत है, ना कि केहू और हम चले देबै, नाई। आप लोग ना इनको रेस्ट करने दीजिए, इनको बेड रेस्ट कम से कम एक महीना का बहुत ज़रूरत है। ये देखने में खाली बस मोटी और हाथी हैं, लेकिन अंदर से एकदम खोखली हो गई हैं, खोखली। इनको बहुत कमजोरी हो गया है, तो इनका ध्यान देना है और एक महीने का बेड रेस्ट कराना है, ठीक है? ठीक है डॉक्टर साहब, आप टेंशन ना लियो, एक महीना बेडवे पर से उतरे नाई देबै। हाँ, ध्यान देबै, एक महीना के बेड रेस्ट कराई देबै। कोनो दवाई वाई हुए तो उहो दे दियो, जैसे खाए इनके कमजोरी दूर हो जाए। नहीं, नहीं, दवाई की अभी कोई ज़रूरत नहीं है, बस इनको एक महीना बेड रेस्ट करिए और खाने पीने का इनका ध्यान दीजिए, सब कुछ ठीक हो जाएगा। ठीक है डॉक्टर साहब। ठीक है, तो मैं चलता हूँ। हाँ डॉक्टर साहब, नमस्ते। खुश रहो बुढ़ी। तो दहिजरू के पुताऊ, हमें कहतिन खुश रहो बुढ़ी, अपना बड़ा जवान है टकलाऊ। हे दुल्हन हे, मने अब खटिया चिपकी रहबू कि उठबू? चला काम बूत करा, चला उठा। सासू अम्मा, अबहिन तो डॉक्टर बोल के गए है कि हमें एक महीना का बेड रेस्ट करे के बहुत जरूरी बाटे, हमरे खाए पिए के बहुत ध्यान दिए के बा। और जाते डॉक्टर कहत बाटे कि चलो काम बूत करो। अम्मा, हम कैसे करी, हमरे बहुत चक्कर आवत है। हे सुनो जेठानी जी, अबहिन खाली पेट से है, पेट से, तो ज्यादा कपारे पे चढ़े के तुम्हें जरूरत नाई बा। अम्मा के बहिन पोता नाई दिहे बाटू, जौन तू कपारे पे चढ़बू, समझियो? ज्यादा दुलार में आइबू। चल के काम बूत करो, ज्यादा दुलार में ना आओ। न्यू मोटका ना, चलो, कपारे पे ना चढ़ो हमरे, दुलार में ना आओ, चलो, चलो काम बूत करो। बेड रेस्ट करी है, का जनी के इनके नौकर चाकर बैठा बाटे, इनके काम बूत करी। ठीक है सासू अम्मा, जाइत है, का बनावे के बाटे बताई दो, जाइत है धीरे धीरे बनाई खाना पानी। बहुत चक्कर आवत बा, लेकिन करे तो पड़बे करी, नाई करत तो तोहरे लोग जिए नाई देबू। जब जानत हो कुल, तो का बहस करत बाटू? जा उठ के जल्दी से काम बूत करो, जा। ठीक है, जाइत है। 10 दिन बाद। अम्मा हमार जब से सुने ही कि हमार तबीयत नाई ठीक बाटे, यहाँ धारा खाई दुनिया भर का काम कुल हमही करे के पड़त बाटे, त अम्मा कही कि बिट्टी हमही चली आई थे, संभाल ली थे, एक महीना तू आराम कई लियो। अब सुबह में फोन किए रही कि हम आवत हई, अबहिन तक आए नाई अम्मा हमार। मोटका बिटिया, अरे अम्मा, आई गए। हम कब से अगोरत हई, कब से हम राह ताकत हई कि अम्मा अभी नाई, नाई, अम्मा अभी नाई, नाई। अरे बिटिया, का करी, जनबे करत ही बारिश का महीना बाटे, कौनो सवारिये नाई मिलत रहा, बहुत लेट में सवारी मिला है, ही नाते लेट होई गए। अरे हमारे अम्मा। अरे हमार हमार बिटिया काहे रोवत गावत बाटू, रो गाव ना, नहीं तो तोर तबियत वैसे भी तहार नहीं ठीक बाटे और खराब हो जाई तो लेने देना पड़ जाई। बिटिया रोवा ना। ई के हमरे घरे मुंह उठाए के चला आए बिना बोलाए? सासू अम्मा, अम्मा हमार आई ही हमार मदद करावे, हम काम हम नाई कर पाई थे ना, हमार तबियत नाई सही बा, तो अम्मा फोन पे कह रही कि बिटिया हम चली आई थे, हम ही संभाल ली थे घर के, तोहरे काम बूत कई दिया बाय। बड़की जिज्जी, कैसे पूछ के अपने अम्मा के बुलायु है? कह दो अपने अम्मा से कि जौने हाथे गोड़े आई ना, वही हाथे गोड़े चली जाए। हमरे घरे केहू जरूरत नाई बाटे, तू काफी हो घर का काम करे के लिए, समझू? बड़की जिज्जी, बोल दे अपने अम्मा से। सासू अम्मा, देखो ना कैसन छोटकी बोलत बाटी अम्मा के। सही तो कहत बाटी छोटकी दुल्हनिया, अपने अम्मा से कह दो, ई हाथे गोड़े चली जाए, तू ई घर के लिए काफी हो काम करे के लिए और उनका जरूरत नाई बाटे। अरे बहिन जी, बिटिया अधारा बाटी, नाई काम बूत कर पावत ही, तो हाँ, हम निपटाई दी थे ना एक महीना, तोरे लोग के कोनो तकलीफ नाई हुई, ई नाते हम आई गए हैं। नहीं, नहीं, कोनो जरूरत नाई बाटे, जाए तो अपन घर संभारो, हमार घर संभारे के लिए है ही मोटका, संभाल लिए हैं, जाओ। बड़की जिज्जी, अपने अम्मा के जैसे बुलाए हो ना, वैसे भेज दियो। चलो सासू अम्मा यहाँ से। चल छोटकी, चल। अम्मा, कौनो बात नहीं बिटिया, तू टेंशन ना लियो, अच्छे से अपने घर में करो खाओ। परिवार में अब जौन कहिए तौने करे के पड़ी ना तुहें, तो हम चली जाई थे, तू अपन अच्छे से रहू, अपन ख्याल रखियो। हम कभो नहीं सोचे रहन कि हमरे महतारी के हमरे ससुरारी में इतना अपमान होई, नहीं तो हम अपने अम्मा के ना बुलाउतन। बेटी बेटा में इतना फर्क हमरे घर वाले समझत हईन। बताओ, आज हमरे बेटवा नाई बाटे तो हमरे महतारी के भी इतना बड़ा अपमान कई दीन, हमसे देख नाई गए। बहुत तकलीफ है हमें। 3 महीना बाद। देखत देखत 3 महीना का दिन ओराई गए। ऐसे हम हाथ पे हाथ धरे रहब ना, तो 9 महीना का दिन आई जाई ऐसे। अब बड़की जीजी का कहूँ भगवान कोनो लड़का लड़का दई दीस ना, तो ई घर में जौन हमार बोला बाला चलत बा ना, कुल टाँय टाँय फिस होई जाई। उन बड़ी बड़कवा के सबके हक मार के हम महारानी बनी हई ना, सबके अपने अंगुरी पे नचावत हई। सही में कहूँ भगवान उन्हें दई दीन ना कोनो लड़का, तब तो घर वाले हमहू के नौकरानी न बनाई दिए। बड़की जीजी का ई घर में मान सम्मान होइ जाई, लेकिन हम ई नाई चाहित है कि बड़की जीजी का ई घर में मान सम्मान हुए। हाँ, जैसे हई ना, वो वैसे रहे नौकरानी बन के, और हम महारानी। ऐसे सब कुछ बना रहे, ओकरे लिए हमें कुछ ना कुछ तो करे के पड़ी। हाँ, पता लगावे के पड़ी कि बड़की जीजी के लड़का हुए वाला बा कि लड़की। अगर लड़की रही तो सब कुछ ठीक है, अगर कहूँ लड़का रही गए ना, तब तो हमें कुछ ज्यादा ही दिमाग लगावे के पड़ी। हम ही लागे एक ठो हमार फ्रेंड बाटी, ओसे बात करी थे, और डॉक्टरी के लाइन में है ये बाटी, ओसे फोन लगाई के पूछी थे कि चेकअप करावे बाटे तो कैसे कराई बिना बड़की जीजी के लिया ले जाए, उन्हें बिना बताए। लागे हम फोन लगाई थे। हेलो, हाँ प्रियंका, हम ललका बोली थे। तू तो भुलाई गई, डॉक्टर बन गई तो। हाँ, हाँ, व्यस्त हो जाती हूँ ना, डॉक्टरी लाइन है, ये है ऐसे। और बताओ, का हाल चाल है? हमरो यहाँ सब ठीक है, एक ठो हेल्प चाही तुसे। अरे, वो का है ना, हमरे जौन जेठान ही, वो है ना प्रेग्नेंट ही, तो हमें पता लगावक है कि उन्हें लड़की हुए वाला है कि लड़का। नहीं, नहीं, उन्हें नहीं पता, उन्हें नहीं पता बा। हम, हाँ, उनसे चोरी करावे चाहित है। काहे कराई थे? अरे, थोड़ा ऐसे ही, उनके एक लड़की बा ना, तो सोची थे फिर ना कहूँ लड़की हुई जाए, हमार जेठान उदास हुई जाए, यही नाते हम पता लगावे चाहित है। नहीं, कुछ नहीं करब, चाहे लड़की रहे चाहे लड़का रहे, जौन होई तौन होई, लेकिन एक बार हम पता लगाई लेतन, जान जातन तो ठीक रहत। हाँ, गलत मत समझो, कुछ गलत के इरादे में हम नहीं करत हई। हाँ, तो कैसे का करी, बिना हमरे जेठान के जाने हमें चेकअप करावे बाय, ब्लड चाहिए उनके। अच्छा, तो फिर कैसे ब्लड हम, अगर हम निकाल ली उनके, ले ली, तो फिर कैसे तोहरे तक पहुँची? भेजबू कोनो लड़का? ठीक है, हमार घर एड्रेसवा मालूम है ना कि हम व्हाट्सएप कर दी? चलो ठीक बा, हम व्हाट्सएप कर दे तो भेज दियो ना। और कह दो घरे ना आई है, जब वहाँ से निकलिए ना तो हमें एक बार फोन कर दियो, तो हम अपने हिसाब से चोरी चुप्पे दे देब। ठीक, ठीक है, चलो thank you. चलो एक काम तो होइ गए, अब एक काम और करी, बड़की जीजी का बिना बताए हम खून कैसे निकाली उनके, कैसे हम ब्लड पाई उनके। चली थे देखी तो कोनो जुगाड़ लगाई। अरे बाप रे बाप, सुबेरे से पीठ धरे के बदा नाई होत है, इतना जरी जात है काम बाटे ई घर में। जैसे तिनी भर छुट्टी मिलत है तैसे कुछ न कुछ बूढ़ा लइके आवत ही, करो ऊ करो। तनिको भर हमरे प्रति उन्हें दयाशील नाई आवत है कि हमार पतोहिया यह धारा बाटी, काहे इतना काम कराई। अरे माई हो, यहाँ देखो महारानी, यहाँ आराम फरमावत बाटी, यहाँ इतना कुल कपड़ा लत्ता कुल धोआ के बाटे, उ कुल नाई देखात बा। हे दुल्हनिया हे, मने तोका ई कुल कपड़वा नाई देखात बाटे, कब धवाई? एका ले जाओ, धो धो कपड़ा। अम्मा हो, हमसे ई कुल कपड़ा नाई धवाई, अब बैठ नाई जात अम्मा, हमार पेट दबात है, बैठी थे तो हम नाई धो पाई। छोटकी से कह दे, कुल धोए धाई लिए, हम ना धो पाई। काहे तू हरदम छोटकी के पटीदारी करेलू, हैं? आ तीने महीने में तहार पेट दबात बाटे। यहाँ हमरे 9-9 महीना तक हमरे सब काम करत रहे, इनके सजनी ना लड़खड़ाए जाती, एकदम से लड़खड़ाए। ले जा के कपड़ा कुल धोए धाए के फैलावा, नौटंकी ना कराओ। अम्मा समझो ना, हमार कमर हमार बहुत दर्द होत बाटे, हमसे नाई बैठी जात है। बैठ के हम कपड़ा धोई थे ना तो हमार पेट दबात है। सही कहती, झूठ नाई कहती अम्मा, हम नाई धो पाई। का भे सासू अम्मा? कुछ नहीं छोटका, ये देखो कपड़ा निकरा बा, कहने का ले जा धोए डाल, तो कहत बाटी हमार पेट दबात है, हम ना धोई बोई। का हो बड़की जीजी, बैठे बैठे थरिया थरिया भर खा लू तब नाई पेटवा दबात है, कमवा करे दे तार पेट दबात बाटे। जौन अम्मा कहा थी ना, जाए के डारो सीधे से, नहीं तो 2 दिन खाना नाई मिली तुहा खाए का, समझ ली हो। तोहरे लोग बाज नाई अइबो अपने हरकत से। लाओ, लाओ दे बूढ़ा, लाओ ले जाई धोई, और कुछ भी हुआ तो उहो ले आओ, उहो धोई देई। ले जा इतना धोआ, और देखी था कुछ और होई तो वो लेके आवत है। मेला, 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 यहाँ पे शेरा वाली का मेला है। इस मेले में रामा जी आए, रामा जी आए, संग सीता माँ को लाए। कोई ना आया अकेला, यहाँ पे शेरा वाली का मेला है। कोई ना आया अकेला, यहाँ पे शेरा वाली का मेला है। मेला, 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 यहाँ पे शेरा वाली का मेला है। इहे टाइम बाटे, ओहर मुँह कइके बैठी ही। अल्ला तनी भरी से चक्कुया मार दी, आ चक्कुया में आई जाई थोड़ा बहुत खुनवा। इहे चक्कुया उठाई के दई दिया भाई, हाँ, ब्लड टेस्ट करे के लिए। आ जल्दी से मार के भाग जाई। कोई ना आया अकेला, यहाँ पे शेरा वाली का मेला है। अरे राम रे राम, ई का चुभा है हमें पिठिया में, जैसे कि सुई जैसे केउ हमें से गोभ दिया हुआ है। अरे बाप रे बाप, लागत है मच्छर अच्छर आई के नोच लिहिस हमें बड़े जोर से। बाप रे बाप, दिनों में तो ना मोट मोट मच्छर लागत है। अरे बाप रे बाप, कब से बैठी है, बैठ नाई मिलत बाटे। ला जल्दी से पछुअर दे और दे दी चक्की पे आटा पीसे खरती। 2 दिन बाद। हाँ प्रियंका, फोन किए रही ना, हम उठाए नाई पाएन तो वहीं करत है। अच्छा, चेक कियो है? का भाई, लड़की कि लड़का? लड़का? अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, रखी था ना प्रियंका। हाँ, thank you. अरे राम रे राम, ई तो हमरे जेठान के लड़का होए वाला बाटे। नहीं, नहीं, हम ई नाई होए दिया, नाई होए दिया हम लड़का। अगर लड़का उन्हें होए जाई तो हमार मान सम्मान घट जाई, घट। उनहू का मान सम्मान होए लागी, फिर घर का काम हमें करे के पड़ी। हमार नाई चली घर में सब, जैसे उंगरी सब पे हमरे नाचत बा, उसे नाई नाची सब है। नहीं, नहीं, हम नाई होए दिया, कुछ ना कुछ हमें करे के पड़ी, करे के पड़ी हमें। काव करी, काव करी, काव करी, कुछ समझ में नाई आवत बा, दिमाग में नाई आवत बा कुछ। हाँ, आई गे दिमाग में, धतूरे के पाती। हाँ, धतूरे के पाती जाई थे लेके आइब, और बड़की जीजी के खाने में उहे पीस के मिलाई दियब। जानो खाए उहे, अब पेट दर्द हुए, खूब पिराए, तकलीफ हुए। हाँ, फिर ओकरे बाद देखी थे कैसे उनके बेटवा हुआ तब आए। चली जाई हम धतूरे का पहले पाती ले आई। सबके खवाए पियाए दिहन, अब चली हमहू दो चार रोटी खाए ले आई, थोड़ा आराम करी। का करत ही बड़की जीजी? खाना खाई थे। तनी एक गिलास पानी ले आवती तो, बड़ा जोर से पियास लाग बाटे। गए हन बजारे, थक गए थक। अरे छोटका, देखत हूँ हम खाना खाई थे तब्बो कहती हूँ पानी दे दियो, जाए पी लो ना लेके। अरे बड़की जीजी, 2 मिनट लागी, जाए के ले आवती हूँ। ले आओ, हम पनिया पी ली, बहुत जोर से पियास लाग बाटे और गर्मी भी बहुत जोर से लाग बा। अब हम ना जाबो, जा ले आओ जल्दी से जीजी, जाओ। सुकून से खाहू नाई देती तोहरे लोग, खाहू बिचो में लाला डाले रहती हूँ, लेके आई थे। हाँ जीजी जाओ। चली यही सब्जी में मिलाई दी था धतूरे के रसा। हाँ जानो मिल जाए ना, और खाई ली यही रोटी से चपर चपर बड़की जीजी। ई छोटकी हमरे खाना में का मिलावत बाटी? बेटवा होए दियब हमन है, बेटवा बिल्कुल ना होए दियब। अब इहे जब खइहे ना मोटका, तब उनके पेट दर्द होई और नुकसान होई जाए नुकसान। तब देखी था कैसे बेटवा होई इनके। अरे बाप रे बाप, ई का जहर ओहर मिलावत बाटी का हमें और हमरे बच्चा के मारे खातिर? हाँ, इतना गिर जइहें इनके लोग, हम नाई जानत रहन। अरे सुनत है हो, कहाँ गए बिट्टी के बप्पा? अरे या बूढ़ा, जल्दी आओ। का हो रे मटकी, का इतना चिल्लात है? देख लियो, देख लियो, तोहर भयो का करत बाटी। बूढ़ा, देख ले अपने छोटका पतोहे के का करत ही। हमरे खाने में धतूरे के जूस मिलावत ही, धतूरे के, कि हम खाई और हमार बच्चा नुकसान होई जाए। देखो, इतनी ये गिर सकत ही, हम नाई जानत रहन। अरे बड़की जिज्जी, जैसन सोचत हिउ ना, ऐसन कुछ भी नाहीं बाटे। हम कुछ नाहीं मिलावत रहन। बस, बस, अब बहुत होई गा। अब का तू इहो झूठा साबित करे चाहत हिउ? हाँ, हम अपने आँखी देखेन, अपने काने कुल सुनेन है, समझू कि नाहीं? अरे सभे घर भर मिलके हम्मे और हमरे बिटिया के ऊपर इतना अत्याचार, हम्मे इतना सतायो, यहाँ तक हमरे महतारी के भी इतना अपमान किहो तोहरे सभे। कुल बर्दाश्त कइ लिहन, कुल बर्दाश्त कइ लिहन, लेकिन तोहरे सबके इतना भी दयाशील नाय है, जौन ई दुनिया में नाय है, ओका मारे के कोशिश किहो तोहरे सभे। अब हम बिल्कुल, बिल्कुल ये क्षण ये घर में नाय रह सकतन। हम जाइत है ई घर हमेशा, हमेशा के लिए छोड़ के। जहाँ हमार और जहाँ हमरे बच्चन का कदर नाई है ना, वहाँ हम बिल्कुल नाई रहब, बिल्कुल नाई रहब, हम जाइत है। बहुत अच्छा किहू मोटका बहिनी जौन चली आयू नरक में से, बहुत अच्छा किहू। इतना अत्याचार सब जने करत रहिन, हम तो कहेन चलो जाए दो, आज नहीं बिहान सुधर जइहें, तुहें सिखौते समझौते रहि गएन, लेकिन अब बस बहुत होई गा बिटिया, अब तुहें जाए के जरूरत नाई बाटे, ई रहो चुपाई मार के। अम्मा, हम केतना बर्दाश्त करी, बताओ, केतना बर्दाश्त करी? हम्मे हमरे बिटिया केतना सतावत रही, जौन ई दुनिया में आवे वाला नाई बे, ओका मारे चाहत रही हमार छोटकी जौन बाटी देवरनिया। हमरे खाने में भांग के बीज मिलावत रही। बिटिया, अब तो तुहें हम वहाँ भेजब नाई, लेकिन ऐसे उनका सबके हम छोड़ू नाई सकतन। जौन जौन तोहरे साथे किए हैं ना, अब चली थे पुलिस स्टेशन, कुल केस करब उनके ऊपर, लेके जाए सब जने का बान्ह के वही जेली में, सब जने आपन दादागिरी देखइहैं। सही कहत बाटू अम्मा, हम तो पुलिस केस करब। चल अम्मा चल, हमें पुलिस केस करे के बाटे। उनका सब जनी चक्की पिसिए ना जेली में जाई के, तब्बे अच्छा रही, वही लायक हइये ही उनका सब। हाँ, चल चल बिटिया, चल हिला के चल। You are under arrest. अब आप लोग के ना आगे के जिंदगी जेल में, जेल में कटी, जेल के रोटी काटे के बा। चलो। लेकिन पुलिस वाले भैया, हमरे सब जुर्म का किए है? हमरे सबके कौने जुर्म में आप जेली में ले जात हो डाले? हाँ इंस्पेक्टर साहब, हमरे सब का किए है जौन जेली में डालबो? हाँ, हमरे सब कुछ किए हुए नाई है। अच्छा, सास पतोह बहुत भोली बने के कोशिश करत हो, भोली नाई हो तोहरे सब, कातिल हो कातिल। कातिल? केकर हमरे सब कत्ल कर दिहन? माता जी, आपकी जो बड़ी बहू है ना, वो आप सबके खिलाफ कंप्लेन लिखाई है। उसको और उसकी बच्ची को और उसके आने वाले बच्चे को आप लोग ने मारने की कोशिश की है और बहुत ही उसको सताया है। इस जुर्म में आप लोग को जेल होगा। चलो अभी। अरे इंस्पेक्टर साहब, हमरे सबके माफ कर दिया, माफ कर दिया हमरे सबके। हमरे सबसे बहुत बड़ा गलती होई गई, ऐसन गलती कबो नहीं करब। हमरे सब अपने जेठानी के लिए लेके आइब, अब अच्छे से उन्हें रखो, कौनो दुख तकलीफ नहीं हुई अब। आप लोग क्या सोचे, इतना बड़ा अन्याय और जुर्म करके ऐसे ही आजाद घूमूंगा? कानून के नजर से आज तक कोई बच नहीं पाया है, तो आप लोग भी नहीं बचेंगे। इतना बड़ा जुर्म किया है, अपने ही घर में अपने माँ बहन बेटी को इतना सताया है, हाँ, तो तुम लोग को सबक तो मिलना ही चाहिए। सीध कायदे से चल के गाड़ी में बैठो, चलो तीनों जन।